बीबी है बीए पास, वो तो काम क्या करेगी, लक्स में नहा के वो खुशबू में तर रहेगी। यारो बुरा न मानो, मैं सर दबा रहा हूँ, आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ। कहो भैया लोग, हमार गाना ठीक है कि नाहीं? अरे जेके मेहरुए कौनो टहल न करत होइहें, सब मर्दन से करावत होइहें ना, वनहु ये करवा चौथ मा अपने पति के पूजा करिहें। सही कहा गा है कि उल्लू के पूजा कीन जात है करवा चौथ पर, तो पुरुष वर्ग उल्लुए है, अपने कुल खर्च करके अपने पूजा करावत हैं। ऐसे अच्छा तपुए भूखा रह जा और माता रानी से मांगा कि हमें लंबी उम्र दे, तो वैसे दे दिहें, एहसान लेके कौन जरूरत है? कल्लू भैया, ए कल्लू भैया, कल्लू भैया, ए कल्लू भैया। आइ गई एक करवा चौथ वाली, बात करी हमार भौजाई हैं। ए भैया, अपने भैया का देखे हा कहूँ? हाँ भौजी, देखे ने, सिवनवा कोरिया जात रहे पगलान पगलान। पगलान पगलान कैसे जात रहे? का होइगा? अबहीं तो घरा से ठीक ठीक निकरे हैं। अरे भौजी, ज्वाड़त घटावत रहे अकेले मा, तो हम उनसे कही देन कि अरे भैया, ई का करत हा? तो कहे कुछु नाय। तो ज्वाड़त रहे 1200 साड़ी के, 400 सिलौनी, ऐसे ऐसे कुल ज्वाड़त जात रहे, बर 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 करत। तो हम इहिस कहत ही पगलान पगलान। अच्छा अच्छा, वह जोड़त रहा ये रुपया का बजट। हम उनसे 3000 रुपया तो मांगे रहे ने, सड़िया हम लई आए रहे अपने पैसा से, तो ओका सिलौनी, नेकलेस वेकलेस के मांगे रहन, वह जोड़त रहा ये कतरा मांगे ने, कतरे कतरे का रहा। पगलान नाई है, उ करवा चौथ आवत है ना, तो बजट ज्यादा परत है, वही से आए पगलान है। यही से हमरे पिता कोप लागत है, यह मेहरारुअन के ऊपर, कि अपने पति का तो पगलवउबे करत ही, साथे साथे जे कुंवार रहत वहू पगलवावत ही। तोहरे वाला काहे पिता कोप लागत है, हैं? चाहे जौन मेहरारुआ मांगत होई अपने मर्द से, तुहसे कोई मांगत है, जौन तू जरा मरा जात है? एक बात बतावा कि तोहरे से अपने मर्दे से अतरा रुपया मांग लेत हू, ओके पूरे महीना का बजट खराब हो जात है। उ हमा बड़ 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 करे। और कुंवार लोग आप सबका देखि देखि बड़ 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 करे। हम ई पूछी थी, जब करवा चौथ ही अपने मर्दे खातिर रहत हू, तो सज के अपने मर्दे का काहे ना दिखावत हू? काहे 6 मंजिल ऊंच अटरिया पे चढ़ जात हू? अटरिया पे चढ़ जात हू, चला चढ़ जात हू। वहू मा 16 दूना 32, 16 सिंगार कइके बैठत हू। चला 32 36 जवन सिंगार करत हू, करत हू, तोहार देह है, तोहार पैसा है, तोहार रुपया है, कइ लहू, कौनो बात ही नाई ना। वहू में लोहा लंगड़ लइके, चलनी छन्नी लइके चढ़ जइहें। 36 घंटा अटरिया पूजिहें। अब कुंवार लोग केतनी आँख मूंदे रहा आपन। चला वह ठीक है। बहुत देर तक पूजा पाठ करिहें, चांद चंदा देखिहें, दीपक रोशनी देखें, तब कुंवारन के कुछ सबर रहा, चला पूजा पाठ। अब ज्यादती तो तब हो जात है जब फिल्टर लगाए लगाए मर्दे के साथे चपक चपक फोटो खिंचावे लागत है। और उ फोटो देख देख के कुंवारन के मन खराब होत है कि भला हमरे कोई होत तो वह चपक चपक फोटो खिंचैते, या हमरे सबके कुछ मन सही होत, हमरे सब अपने साथे रहित, हैं? तो हमार सबके ऊपर ना ज्यादती करतू, अपने मर्दन के ऊपर तो ना करतू। हम ई जाना चाहिती कि सलिया भर मर्दवा का सताए रहत हू, तो का एक्कै दिना मा कुल पूज डारत हू? तो बियाह कर डारो, काहे दूसरे के देखे जरो मरो? तनी के पूछ लेन तोहार भैया कहाँ, तो यह जवाब देत है, यह मरे जात है दूसरे के देखे देखे। जाओ जल्दी तुहू अपन बियाह उआह कइ लो, तुहू पूजे जाओ। और जब सबके लड़ाई झगड़ा से इतना कचाना तो काहे का इतना बियाह बिना मरे जात है? जाई हियाँ से मूड खराब कर देस, कुछ तो एकर भैवा खराब केरा, पैसा ना दई के कुछ ही और कह देस। देखें आप सब, जवन बोल देहन ना भौजी कनकनी लाग गए, लेकिन सच्चाई यह है। आखिरकार अतरा में सिंगार पटार अपने मर्दे खातिर करत हो तो घर में करा। 6 मंजिल पे चढ़ गयो, चला पूजा पाठ चंदा का हम किया जा तो वहीं करा। ओकरे बावजूद फोटो खैंचबू, खैंचायु के तुमका आधी रात अपलोड करे के है, देख देख कुल और धंसी मारे। बात सही है कि ना है? कतना कुंवारन का दर्द देत है ई करवा चौथ, हैं? आप बात सही होए तो कमेंट में जरूर बताइए।